ऐसे ऐसे घसा, पकड़ा। बूढ़ा नाई है, माजा। अरे मोरे माई, जिंदगी त जर गई बहाई, पता न कैसे ई छूटे। हे भगवान। कुल काम दिनौ रात हम करी, एक ठे हमार ननद आई बाटे, कुछ नाई करत। ई नाई भौजाई के हाथ बटाई लेई। दिनौ रात खाली उहे फोने में 10 जने से बतियइहीं। आपन त घर उजार के चली नाई हइन, लागत अब दूसरे जगह बियाह कई के जइहीं का? ए दुल्हनिया। का अम्मा? अरे जल्दी जल्दी बटोर ले दुअरवा, ओकरे बाद जा हाउ उतार ले कपड़ा कुल नावा बवा। हम का करे कपड़ा उतारी, जा तू उतार ला, हम बटोरत ही देखत हूँ न अम्मा। आए तो बटोर है कि बटोर ले कहत है, उतार के चौपत के लियावा धाई दे अच्छे से, और जल्दी जल्दी काम करा। खनवा कब बनाबू? हमरे बिटिया के भूख लाग बा, सबेरे खात है। ठीक बा, जा हम बनवत ही, हट। हाँ। मना त कहत ना, इही झड़ुआ से इनका धोई देई, धई के रंग देई, एनहू के और इनकरे बिटियवो के, जौन आपन घर बर्बाद कई काज नैहरे में खूँटा गाड़े बाटई। कपड़ा इनकर धोवा, डारा अपनावा, चौपत के धरा, नौकरानी हमका बनैले हइन। आज तक इतना अपने भाई भौजाई के ना महतारी करे, करे होई त तर गई होती। एक हे काम करे ना, एक हे बजाए दिहिन है, झाड़ू मारत ही नाई देखाता। अब चली उनकर माई कपड़ा उतारई, न उतारब, आपन उतारब, उनकर उहीं बगलिए के न धई देब त कह। जाई उतार लेई, नहीं तब हाँ उनका परपराई लागे कि हाँ कहि देहे त उतारी नाई। हेलो, हाँ दीदी, कैसे हऊ? ठीक हऊ? अच्छा, अच्छा, हमरे ससुररिया का हाल चाल बा? ठीक बा। अरे, मर जाती न, हमसे का जाता, सब जने मर जाए, हमार का कइ लेंही? ओनही के नाते त हमार कुल घर दुआर नास होइ गया। बूढ़े के नाते कुल भय है, भले बीमार हैं, रहइँ ऐसे। उनका कर्तव्य उहै बा, अब कलझीन है, जौन दूसरे कलझाए हैं, ओनही के चलते ई कुल भय है, नहीं त न भय होतई। इतने नगद से घर परिवार चलत रहा, लेकिन बर्बाद कइ दीन। और हमारा आदमी कैसे बा? ठीक है? अच्छा, कौनो दूसर बियाह हुआ त नहीं करवइया हन बहिनी? नहीं? का रे बेटी, यहाँ कैसन बतलात है कैसे? अच्छा चला दीदी, ठीक हउआ, मम्मी आ गई, चला अच्छा रखा। उ बगलिया के एक दीदी रहिन, उन्हीं से बतियात रहे घरे। अच्छा, घरे के हाल चाल लेत रहो? हाँ, ले अब का पूछत हूँ उन्हन के हाल चाल? अरे, उन्हन के हाल चाल नाई मम्मी, जौन केसिया चलत न, जीत जाबै न, त आधा जमीनिया जायददवा त हमर हुए। हाँ, उ तो ठीके बा, जाए दे। तोहरे भौजी से कहे कपड़ा उतारे के छनछनात रहिन, कहत हन दुआर बटोरत है, जाई कपड़ा उतारे। काहे न कहे के ना उतरबो? उतरहिन केहू लगही, आ गई हन उतारे। नाही, कह दे केहू लगही ना। अब चार दिन बिन मनई कहा था कि भौजाई हैं। दुआर बटोर के कपड़ा उतार के चौपत के अच्छे से इस्त्री कइ के धइ दे, प्रेस कइ के। ओकरे बाद जा खाना बनवा। भूख लाग हो, सबेरे से कुछ खाए नाहीं हो, एकदम दुबरान जाता हो। भूख तो लाग बा, का करी? खाना उना खात है कि नाहीं? खाई थे तो, लेकिन देख तू नाहीं भौजी कमवा करत अरे उनका सुनबे जिन करा, करे निकार तू लेके खाए लेवा करा, ओका कड़र कड़र मोटकी करे देवा करा। अब निकाले जाई त अच्छा ना लागत कहीं कि हमरे काहे का अच्छा ना लागत? अबे हमार बा कुल, उनकर बा का? देख तू नाहीं मुँह उनकर हौदंग नाहीं फूला रहत है, कौनो काम करवाइबू त। उनकर तू सुनबे जिन करा करा, उनकर तू डेरावा जिन करा। अबे हम हई ने जियत हई। उनसे हम डेराई थे, लेकिन थोड़ा भौजाई हिन, बड़ी हइन ने, उनका तनी सम्मान इज्जत करबू नहीं त अब कहाँ जाबे, ठिकानो कतौ नाम न चली जाई। जाए दे, हम देखत है कतौ बढ़िया घर दुआर मिले, कई देबे, ई का टेंशन ले हम। अब घर दुआर जिन देखा, हमार त मन नाय बा अब कतौ जाए के, बियाह गवन करे के। अब जैसे बाई यहीं रहे। अगर तू दून जने के दिक्कत हो भौजी और तो है तो बताओ, हम कतौ चली जाई। नाही बेटिया, कहाँ जाबू? वैसे कतौ जाए के जरूरत नाहीं ना। वैसे हमार ठिकान कहाँ बा, जाई ने झूठ है। बतावा, जैसे तोहर सब दिक्कत होए, हमहू कतौ देखी आपन, तब तो वही सब झेलत हऊ। झूठ है, जब केहू मुँह उधर निपोरे बा, तू उधर खुश बाऊ, और केहू नाहीं खुश बा, तो कैसे रहे मनई? अरे, जब ले हम जियब, कौनो टेंशन नाहीं ना, तो चुप रहो, चल। कब ले पता न तू जीबू? जब देखा काम, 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 गाड़ी के बान बांधे रही, ई कइ दे, ऊ कइ दे, रिसई लागत है। छोड़ा जाए दे, नंदई हइन, सोचत ही एनहु के धोती उतारिन लेई। हाँ सखी, हाँ यार, जब से आई है ने काम धंधा कुछ नाई, आगे पीछे नौकर खुदई लगा है, एक मोट के बड़ी नौकर खुदई बा। हाँ, खाना पानी कुल, कपड़ा इस्त्री, बेडे कुल आवत है। अब त उतरवइया रहे, अब और ना उतारब। देखे, मरचा लग गने, हम जब से अपने घरे से आई है, बर्बाद माँ घर बा बनत, माँ भौजी बहुत खुश आइन। अब हमें नहीं बताइब, साड़ी हमार ना उतारिन ने, अब मम्मी से आग लगाइब तब बताइब इन्हें। चला, चलत हई। चली बन्हना बनाई ले फटाफट, आज संझा के ही बोझ बान्ह उठाई, दवाई मिजाई जाए, दुनिया के दवाई गवा, अबे हमरे घरे कुछ नहीं भवा बा। हमार लड़कियन तो कौनो किरिया के नहीं है। हे मम्मी, का चाहत जात हऊ दुनू जने, भौजी और तू सुबह का चाहत हऊ? हम चली जाएंगे इस कतौ मंदिरे उंदिरे में रही, घरे ना रही। ई कैसन तई बोलत है, हम का चाहत ही? तू सुबह इहे कुल चाहत हऊ, हम आज ही आज बैग पैक करे, वो चली जाबे, हम ये रहब ने, अब रहे लायक ना। बतिया का वो बतौबू, खपर खपर खाली करे है। का बतिया बताई, अब बतावे लायक ना कुछ। तो बतिया का बा उ बतौबे? का बताई, अब बतावे बिन कुछ बचा ही ना, अब ये रहा ही ना हमें। तो का भा ओका बोल? अब बताई का, उही सौतिन नैया आपन लुगा लत्ता कुल उतार चली गइन, हमार ना उतारिन, हम सवत है का उनकर? तो इतना से बात भी न चली जाबू कतौ, चल हम पूछी थे ना उनसे। चला, का पूछबू? कपारे चढ़ाए हऊ। ऐसन कुछ ना, चल हम पूछत ही ना। हाँ, चला तू पूछत है। कैसे न उतरी हैं? चला हम पूछत चला पूछा। का पूछेबू? कहो कैसे हमरे बिटिया कपड़वा ना उतारे तई? हाँ, छोड़ दे। एको कपड़ा उतारे ना, कहाँ हमार कपड़ा बा? देखा, देखा ये कहाँ एको कपड़ा बा, नहीं काबू झूठ बोलते, कहाँ बा? चौपते है, उहो बिगड़ाई देता हूँ। भल भाई चौपते हो, जब हमार कपड़ा नहीं उतारू चौपत के का करबू? हाँ, तो एंग आई फोने में। का फोने में? कुछ नहीं फोने में, वो अपन फोन हो, चाहे बतियाई, चाहे फेंक दी, चाहे जहन्नुम नहीं दी। का फोने में, बार बार फोने में? का भरे? तोहई सबे कुछ कहबे बेकार बा। हम कपड़ा उतारत ही ते मोबाइल में जाए का मोबाइल में? देख ले मम्मी, अनेरे तनेरे करथन, कपड़ा उपड़ा बा कुल फेंक देवे, एको कपड़ा उतारी ना हमार। देख लू, ये इनका करता कपारे पे चढ़ाए हऊ, जब हमार उतारी। अग भी सही करत है, जरत तोसे। एक काम करता, यहीं दरिया बैठी रहू। अब तो सोचे रहे कतौ करब ना, अब बियाहवे न करब। अब बिया गवन भाड़ में जाई, हाँ। चक्की पीसब, यहीं रखे रहब जिंदगी भर। वो का करही, जरत रहा ऐसे सुलगई। हाँ। वो कपड़ा ना उतारिन तो का जानता है, हम ना बनाई खियाई देबे, कपड़ा ना उतार लेब का। चलते उनसे चाय बनवाए ना, देखा कैसन बने के लिए आवत हिन। जब बनवाओ तो पहले खाना बनवाओ करें, कुल चीज, कुछ जिन करा करते हैं। उनकर कपरवा और उनका मुड़वा खाली एक भा थोम्भा भा बा। भर रहा है, जब से तू आई है तब से महू देखत है। पहले ठीक रही, करत उरत रही। ठीक कुछ ना रही। तू आई है तब से उ बदली बदली से लागत। दब गई है, ननद आई गई, दब गई है। छोड़ा, हम है ना, तै टेंशन मत ले। हाँ। छोड़, ओके। काम होई गए। देखी भौजी, तू बहुत खुश रहो, तू बहुत उछड़त हू। हम अपने घरे से आए रहे ना, बहुत उछड़ू, बहुत सबके हाँकू, बहुत खुश रहू। अब तू यहाँ से खदेर के जाबू ना, तो हम खुश होबे, अब यहीं जिंदगी भर दर्रत तो हैं। बहुत तू देख के जरत हू ना, बहुत तू अलगर्जी करत हू ना, हमें देख के पता न का दई दे हैं, सोना चांदी कनी का दई दे हैं। यहीं दर्रतू, यहीं रहतू, यहीं जब कह के मर जातू तब ठीक रहता है। ऐसा भौजाई ना रहे तब लुगा दरिये ना उतार लिही। ऐसे घर बर्बाद होए तब नगद होए। हम आए गए त एकदम दब गए, एकदम जैसे उठाई न पाई हाथी इस बाही। चला हमहू देखी थे, चाय बनवाई, खाना बनवाई, आज इनसे पूरा काम करवाई, कपड़ा लत्ता कुल धोवाई, खाली अबे उतारे ना रहे ने। अब कुल जितना कपड़ा रखे है पेटी में कुल नया नया फेंक देबै, कचरही ही अकेले। चल थई ने मम्मी के संगे मिलके। का जानी कहाँ गई। हे पतोहिया, हियाँ आव त, इनसे चाय बनवाई रची। बहुत मटकत रहत है हमेशा। का भे अम्मा? जा तू चाय बनाई लिया, तू बिटिया, दोनों जनी के चक्कर में हमार मूड़ पिराए लागे। मम्मी, चाय के साथे साथे कदे नाश्ता बनाई लिया हूँ। जा। नाश्ता चाय दोनों। देख ले है मम्मी, देख ले एंकर तनी सहूर। बाबा न में का देखी? देखू नाई तब का? बारू चार के भगिन नंदे के अपने। हे भगवान, तोहरे सबे के झंझट में हमही पिसाई जाब लागता। झंझट में पिसाई जाबू। कपारे चढ़ाए हऊ ना, हम त कहत है आजे का आज कपार से उतार दे उन्हें, नहीं बर जइहीं। अब बनवाओ तही काव करी, जवन कहत हऊ तवन त करत ही। करत है। अब उनकर मोटाई पचवाओ, वैसे ही दिन रात खटाओ। दिन रात खटावा, दिन रात काम करो, एक दिन भर ना रहू ना, खाए खाए खाली सोई रहे। तबो जब से आई हऊ करत पड़त ना, तबे ओकर और छनछनाता। एक मिनट के सांस जिन ले दे और उन कितना बीमार रहे चाहे जवन रहे, उनकी जूड़ी मस के रहे, लेकिन उनके काम करवावे, खाली नहीं, फ्री नहीं। हाँ माई, हाँ पापा, नैहरे झोंक दई फोन, घंटन ला बतिया जाई। तबे बतलाए बतलाए उहो सीखत है, सिखाई देई। भात धई देई, जर सोलक जाए ओकर ना देखी, माई बाप चिपकी रही अपने, और ऐसे ना खाली रही तो सोई के उठी, लब से पड़ोसी के यहाँ पहुँच जाई, हमार सास ऐसे, हमार ननद ऐसे, हमार ई, हमार ऊ। ई ना कही तनी घरे दुआरे काम कैली, 1 मिनट तबे कही थे। तो चाहिए लेके। औ तो नाई बहिन, उहे बेहोश तो नाई होइ गइन, का जनी कौने बेला चाय आए। आवत लेके, चुप रहो। पता नहीं कहाँ बाहिन दऊ। आवत। केथा लाए चाय बा? घोड़ा के मूते के ना चाय लेके आए हैं। अरे पी के देखे हो तू, निक बा कि ना? देखई में घोड़ा के मूत लागता, पी का देख। अपना तोहरे ससुरे वाले तोहे खेद दे हैं। ई तो कुछ ना बा। अच्छा, हमरे ससुरे वाले खेद देन, तो बूढ़ा के ससुरे वाले खेद देन, केथा लाए चाय बनाए रे, घोड़ा के मूते ना फेंक दे तो मैया हमार। हे भगवान, ई जान बूझ के ऐसे करता। करतब केथउ होतइ त का जानी कहाँ ये चल गए। चुरुकिए तहार नोचइ न तब सही रहे। देख लेउ माई। ज्यादा दावा के निमन होइ गए हो का बिटिया के हमरे बार ऊपर? तो ऐसे मारम न थोबड़वा फाट जाए। आपन त घर बर्बाद कइन का आई हइन, हमरो बर्बाद करे बिन लगी हइन। देख लेहु, इनकर ये करतब। देख लेहु का, जब डिवोर्स होइ गवा, भतार छोड़ देब, केका बिना काजर लिपत पोतत हू? ई चोचड़ी केथा बिना लाल करे हऊ? तोहई बिना लाल करे, चाहे जेका बिना करे, वो तोहसे का मतलब बा? हाँ। आई है वो इतना मेहनत से गर्मी में चाय बनाई के लिए झट से फेंक दू, चीखू तक नाई। और तोहू महतारी हऊ, नहीं कहे बुढ़त हऊ, तोहू नाई चीखू। तू जे देखत नाई है, जब से आए बा कितना रगड़ करत हो। काऊ रगड़ करत हो? हाँ। वही दिन में कपड़ा उतारत है, कहत है, हमरे यहाँ नौकर तबे तो ओकर कपड़वा ना उतारू। तो बोले ना। हाँ, उतारी ना, घोड़ा मुतंग ना चाय बने के लिए आई हैं। तू सब बोले दे, तू ना जोते रहबू अपनाई। का बोले दे, झूठ पूरा आग लगाई नहीं, बोल, लड़ा, लड़ी ले आवत हूँ। वही दिन कपड़ा उतारत है तो अपने का कपड़ा उतारे? अपने सहेली से कहत है ना कि नौकर लगी बना। कुछ नहीं माई, आग लगावत है और मुँह दाबत है। हाँ। कपारे चढ़ गए हैं। वही दिन तो हम चुपचाप सही ले है। तोहरे सबके चक्कर इतना में छूट दे दे, तबे उड़त है। छूट नाई दे हैं, जितना सहत है उतना ही तू दाबे जात हऊ हमें। सहत हऊ, का सहत हऊ? अब सही न। दिन भर खाए को लड़ी रहत हऊ, सहत हऊ। तू का कह देत हऊ, लड़ी ढकेले तू का, कोल्हू ढकेल का हऊ? बहुत कुछ कह देत, देखत हऊ। ये हंसी हसारत करावत जाऊ, लड़ऊ। हंसी हसारत चार आन परोस बाटे, ये देखे तो कहे, जब से बिटिया हमार आए, तब से हम ढेर कह दे। ये इनकर जरनिये बा, हम ये झूठे आई गए। हम तो चली जी ना, तब चली जी दीदी। कहाँ चली जाए? जाई अपने घरे, जा हो। तोर नैहरे? न कहा तू ना चली जा, जा। ना जाए कतौ। निकाली चला। होई की बोलती बा? हे भगवान हो। देख ले माई, इहे कुल होत है, यही नाते हमरे बहुत गुस्सा लागत है। जब देखा तब हमार लिपस्टिक उठा के पोत लेही, काजर पोत लेही, काने में हमार पोत लेही, सड़ियो हमार पहन लेही, तब नाई बोले। लेकिन हद पार करत हइन। तोहर ले है कि अपने माई से मांगे है? तो जब कुल तू करते ही हो सिंगार पटार, तो सेनुरा काहे नाई लगाऊ तू? देख ले माई, इहे इज्जत ना लगा लेही, कभू घबरा जिन, तोहर टेंशन लेके जरूरत ना है। एनी ये टेंशन में मर जाही, देखू एक दिना। जा तू आपन देखा। जा आपन काम करे। खाए खाए माई बिटिया के बीच में जिन बोला। इहे चढ़ाई चढ़ाई तो अपने बिटिया घर ही बर्बाद कर दिहू। हाँ, देखू तोहरो नैहरवा ना बर्बाद कर दे। हाँ। कुछ भी हो, अरे बिटिया तोहे दिक्कत बा, घरे चली आवा ना। कबहू बिटिया की नाई सिखाऊ कि सही के दब के रहाई। हमइन के इतना तू सबे प्रताड़ित करत हू, का करी, घर छोड़ चली जाई? चली जा तू, नगद होइ जात। हाँ, तू फैले तू। तब इही नेवासा ले ले इतने। खूंटा गड़ तू इही। हे भगवान हो, जाए। ये जिंदगी बिया जाए। दिमाग खराब कर दे हो एकदम। आजुक बाद से खाना ना बनाउब, ना तोहे से खियाउब, ना परोसब, ले ले चापत जाऊ। कैसे ना बनाउबो? कैसे ना बनाउबो? ए भतार गाड़ऊ न चली आई हइन भौजाई के घर उजारई। आपन त नास कइके चली ना आई हइन। पूछा तलाक तुलाक होइ गवा बाटे, आपन केस लड़त हऊ, शांत होइ के बैठा। इतने नगद होतू तो तोहार घर उजरतई, आपन घर उजार के दूसरे के ज्ञान देत हइन है। ननद केहू के होत हिन थोरऊ। इतना हमरे रगरे पड़ी हइन, गाड़ी के बान बाने हइन कि एकदम बंदूक सटाए हइन भौजी के, भौजिये भागे जाए। केतना तू दुई दी हमरे गाड़ी के बान बान्हला, लेकिन हम घर देख लू, संभाल लेबई। तोहरे कहे से तोहरी के न उजारब न। तोहार आदत है बैठ के रोटी याही करे के, रोटी चाटे के न, तू चाटा। बढ़िया लागत, हम चटउबो करब, लेकिन नेवासा तोहे ठेंगा देबई। जवन जेकरे चक्कर में तू पड़ी हऊ ना, इनकर बूढ़ऊ हैं लालच में पड़ी हैं कि बिटिया हमार जीत जाए केस, जायदाद जमीन दमादे के पाई जाए त खुश रहे। अरे बूढ़ा मर जाबू लुलुगहवा परे तोहरे, बिटिया के जमीन के चक्कर में खुश भई हऊ। आज पतोह गन्हात ना, बुढ़ाई जाबू, यही पतोहिए काम में आई, बिटियवा ना आई। उ तो धन दौलत पाए के फुट होइले। तोहरे भाई बाप के कमाई हवे न बने खियबू। ई बैठी रहू, अबे जियत हऊ, तब हमें इतना दुख बा, मर जाऊ त लागत हम मर जाब, खाई भी ना। ए, इन्हन पूछबे करही तोहई। पानी तक न देही, जवन भौजाई लियाओ, चाचड़िन, शैतान, देख के ना लियाओ। चुप रह, हम उतना बनाई के जाबे। कुल लिख देब खेतवा बरिये तोहरे नाम पे, वो का करी, तोहार गुलामी करिहैं। मोहई देख के करू करतबवा और चचलिया ना देख के करू। चुप रह, उतना हम बनाए देबे। हमें तो देखे जावे ही ना देहू, तब तक बिटिया घर दुआर देखा, हम सबे आवत है। हम तो जानित ऐसा नहीं ना, इनके लियाइत ना हूँ, ढकेल चली आइत। दोंगाई के हम छोड़ देइत। चल, छोड़ जाए दे। थोबड़वा नीक रहा, देख ले है। अब अंदरवा का बैठा बा, के देखत है? थोबड़ा लेके शादी कैलू हूँ। जाए दे, कुल छोड़ा, टेंशन जिन लेवा कर इतना ढेर के। ये देखा बिटिया, तोहरो चाल सहूर खराब बा जानू, तोहरो चाल सहूर ठीक नाहीं ने। जानत हऊ जब तलाक होइयो अब तोहार, तो गाँव देश ताना मेहना मारत है, अउ नाहीं कहतू कि संभल के रही। दुई बात तोहई सुन लेतू, का छोट होइ जातू का? अब तोहू के हम गलत लागे लागे ने। वो चाहिए पी के तोहे मोहनी दे देस मटकी, उही बराबरी करा, उही देखौआ करा कुल। ई नाहीं काम धंधा कराए लेवा करत है, चार मनई सुनत है ना, अच्छा लागत है का? उ नाहीं गलत लागत, हमही नेवर होइ गए। तो संभल के रहा चाहे ना, दुई बात तोहई सुन लेवा करा, सह लेवा करा। तो दुई काम धंधा कराए लेवा करा। तो दुई बात सुने बिन हम नाहीं है, नहीं है। ओके इहे कुल तू देख, बढ़ावा दे के तबे तोहार से नाश कई देहे कुल। चला छोड़ा। तोहरो करतब नाहीं अब ठीक लागत हमें। उही कहे में चलत हऊ। तू कहतू तो एक काम करती, बोरिया बन्ना अपन कुल बांध के चली जाइत कतो भीखे मांगे, "द भैया, द भैया", कैसो गुजारा होइ जात है। और ना हो इहो कहा कि कतौ रह जाई, अइबे न करी कबो घरे। अब भीखो मांगे तोहर से बदनामी होए, तबो न निक लागे। चल जाए दे। का चल जाए दे? खा। इनकर देखा हो, पसरी है इने। इनही के त ऐस बाटई। दीदी, हे दीदी। के हो, के हो, के हो? तोहार माई, उठा। का हो रे? कैसन रे? तोहार इतना इज्जत करी थे, दीदी, दीदी, दीदी कह के गांजे रही थे, और तू कहत हो का हो रे? अब नींदिन ना जनान के हो गए। का हो भौजी? का हो भौजी? कब से चोकरत ही, नींद मारत हूँ। का हो बोलबू? साँझे खाली बेला। चोकरते ही हो। का हो, चला बर्तन मजवावा। कैसन बर्तन मजवाई? उहई बर्तन मजवावा। काहे बर्तन न मजबू का? खाए बिना इतना इतना खात हूँ। हमार हाथ खराब हो जाए, हम बर्तन सर्तन नाहीं माजी है कबो। अब बोलत की जुबनिया नाहीं खराब होत है? जब कच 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 करत हूँ, दतवा नाहीं टूट जात पीसत पीसत। भगवान मुँह देहेन त बोली ने का तोरे ना। हाथ देहन भगवान, मजबू ना? नाहीं त हाथ खराब होइ जाए ने। कैसे ना मजबू, आज तोहर मइयो नाहीं हईन। चल तहिने आज ओकरे माने माई नाहीं हईन त का हमसे मजवा लेबू का? हाँ, मजबू ना, कतौ को राज गवर्नर हऊ। कहाँ गई हमार माई? माई नाहीं ने, बोलाइल माई के। माई! माई हे पुई देख पुई। बर्तन मजवावत हईन। कहाँ बा माई? कहाँ बा? कहाँ बा? हो, माई! माई गई, चला। आज रगड़वाऊ तोसे। हम कहत ही ना हाथ खराब होइ जाए। चलो कहत ही, चल। देखा, हम बर्तन ना माजे है कब हम। कहत ही दीदी, चला माजा नहीं बताओ, चला। हम ना माज पाई। छोड़ दो, हमरे चला कहत ही। हम बर्तन ना माज पाई, भौजी। चला, जरा जरा भगोना धरे है, कुल तोहई माजइ क बा। जरा जरा बर्तन हमरे ना आओ छोड़ावे, हाथ कुल करिया होइ जाए, नखुने में कुल चला जाए। अब हाँ, चाउमीन, बर्गर, पिज्जा मिल जाए, मोमोज मिल जाए, धइक रहून देबू। चाउमीन, बर्गर, पिज्जा के ना खाए, बड़े चाव से टेबल पे खाई थे बैठ के। और का आवत है हमार काने में एक निकारा? अरे भौजी, तू तोसी दुश्मनी हमसे बात का, हमार समनिया ले लेबू का कुल? त हमरे त लाए हो, पहिने हो कुल दा। तहार पहिने नाई है, हमार माई हमें दे रहे, अब तहार हो चाहे और केहू खोए। हाँ, गटई उटई छूछ करे हैं देखावटी, सेनुरौ नाई लगाए हैं, चचड़ी लाल कइले हैं। जब हमरे नाई बटत का करी, भौजाई हो, कुल छोड़ा, चला पहिले रगड़ा, भौजाई है के देखा ता, केहू देखा तो है? बड़का बाबू खड़ा है। ठीक बा, बड़का बाबू खड़ा है। हला ला, ला बड़का बाबू ना देखी और तोप ले। हाँ, तोप ले। हाँ, चला। लेकिन तोसी बर्तन मजवाओ, चला माजा। हमरे नाई आवत। चला। अरे। चला आवा, बैठे। अरे भगवान, कहाँ बर्तनवा बता? बर्तनवा बहुत बा, 2 मिनट सबर करा, बैठी रहे। ना से मम्मी कनी कहाँ चली गई, जिंदगी के हमरे जवाल लगा बाटे, अउतौ नाई है। अरे मोरी माई, कैसे छूटे आई? कैसे के हम माजब? ऊ छोड़ा, हला ला। अरे मोरे माई। पकड़ा। हम कबो माजे नाई, हम ना छोड़ाई पाई। पकड़ा। ला घसा। तो एक दाईं घस के दिखाई दे कैसे घस जात है। ऐसे ऐसे घसा, पकड़ा। बूढ़ा नाई है, माजा। अरे मोरे माई, जिंदगी त जर गई अब। हाँ, पता न कैसे ई छूटे। हे भगवान, मम्मी अबई बा जब तब ई हाल बा। हमें लागत मम्मी न रहे त हमार कैसे गुजारा होए। मोटकी त हमें जीता ही मारी ना भैया, जिए न देई, कैसे छूटे? ना से हम सोई रहे, ना से हम ये बाही। नावै आई होती तब कौनो सहेली सहेली के यहाँ रहि जाइत। माजा। दुई बूंद पानी छूटे। आय, चुरकी भर के ऐसी बढ़िया गाय के मुँह त नाई देहे हो, तू छूट गया होता है। ना कहीं हम यहीं आए, हमार जिंदगी जर गई बा। कहाँ गई बिटिया हमार, देखात नाई ने। का जानी कहाँ गई, का कर रख देत है, जाई बोला लिए खाए। उहई रहे, सुकून से रहे, भले बुढ़िया ताना मेहना मारत रही, भतार मारत रहा, लेकिन ना कहीं हमार देखा जिंदगी सर जाता, ओराई जाए लागत। ए बिट्टी। का मम्मी? आव हियाँ, आव, तोका बहिन समोसा ले आए हैं। का आई? पहले आज दुर्दशा देख ला अपने बिट्टी के। देखा। क्या करता है ताई? ये क्या करता है? दुर्दशा देखा भौजी के। कहाँ गई रहू? भगवान, बजारे गए रहे तोका बहिन समोसा ले आई इतना। चल, छोड़े का। ई जिंदगी भर के कोहकट डेकची धरे हैं, दूध बैठा बैठा, तोका दे दीन माजे भी ना। देखा पहले ई, जब तू बाऊ ई हाल में मर जाऊ, का होए हमार? हमरा घर में नौकरानी हो, जब 24 घंटा आगे पीछे कुकुरियन नहीं है, दौड़ब खाली। 5 मिनट के का बजारे चली गया, तोहार ई हाल करे, चल, ओका पूछी थे। छोड़े का? ना माज। घर, जिन माज। जा हाथ धो। आई है। चल, छोड़। ई कुल हम तोका बिना समोसा लियाई है, खा बैठ के। अब काम धंधा जिन करा कर। नगद करू मम्मी, समोसा ले ले, वैसे तो दिमाग खराब होइ गया, करिए एक डेचकी दे दीन माजे बिना। आ तू का माजे लागू ओकरे कहे में, उ कह देस तू करे लागू। अब तू ना रहो तो का करी, मजबूरी रहा, जाए के परा। नाई कहीं न कह दे कि हमार मम्मी आए तो माजे। दखाई पहले कुल छोड़ा, गरम गरम समोसा। तोहे बिना जरते छनवाए हैं। चटनी रहत बाद में खाई लेबै। हाँ, रह दे, यही में प्लेट में निकाल लो। बड़ा नगद में मम्मी। तोहन बिना तो लई आए हैं। ओकर जिन दुहू, एक कौ। अरे मोरी माई, तोहे बिना ना आई बा। का लियाई मम्मी? कहो, अकेले अकेले तू सबे बिटिया और माई छानत हऊ समोसा गरमा गरम। का छानत हई? हमें बहकाए दू, बजारे जाता ही सामान ले गऊ, समोसा ले चली आऊ। जीव तो जार दूहू। और तू बर्तनवा माजू? माज आइए, जाई देखा पहले, धोई धाई दे। चमकता। डेकची वा बहाए दे हऊ। तब से तू पहुँच गया, का देखे भी? हाँ, दा हमहू के एक समोसा। का बूढ़ा? तोहे बिन थोड़ा लिया आए हैं। बहुत आपन आपन करत हू। ले ले, जो खाए घरे में। तोरे खाए बिन मुँह हुआ? कहो, 10 समोसा के ले चापी नबू? तब का? चपही बिन तो आई बा। खाए जवन खवाए, धई दे अपन लड़की न खवाए, रख दे, परम खा, चौथे रोज खा। याद रखू, शुरुआत तोहइन करे हऊ। तब हमहू आपन सामान लेके गत्ते गत्ते कोने कोने भागब। तब जिन कहू पतोहिए चोरिस खाता। केसी मंगाइबू, देखम न का? हाँ, बिच्छित बैठिन बा नागिन हमरे घरे। एखे नागिन न रहे त ऐसे एखे बिच्छा उड़ा रहे रोज। हाँ, उड़ा रहे। चापा, हे देवी माई, हमें जे न दे, अकेले समोसा खाए, ओकरे बवासीर होए, भगंदर। हे देवी माई, जे हमार नजरिया है, ओकरे खुदे हो जाए। रोज डब्बा लेके पहुँचा रहा है। इतनी मोट के खुदे हैं, समोसा खाई हैं और समोसा खाए में जब ई हालत बा, त हम खाई कैसे, मनाई चली गई। अरे खा तू, ओका छोड़ा। चल सरक और खा। नहीं जो खाई ना, वो चटनी निकाल ले थरिया में। रात के पता नहीं खाना बनाए कि नहीं, तू अपन खाए के सो। अब जीव तो जर के समोसा का खाई, हला ले जा फेंक दे। फेंका जिन, जा लेके खा। फेंका बिन लिया है क्या? अब देवी माई के मना दे, देवी माई से अरे बड़ा देवी के बा? भगवती माई कुछ नहीं, ओकरे सरापे से कुछ नहीं होता है। चल। चला तब जात है, खाबे, जौन होए देखा जाए। केहू का कुछ होत है? जो थरिया में निकाल ले खा। जब से बिटिया आवे हमार, तब से इनका भारी परे बा। कुछ भी लियाई दे रच के, तो करेजा खा ले जाथिन, करर करर कइ के दिमाग खराब कइ जाथिन एकदम।